कुछ नहीं डॉक्टर साहब, जल्दी करा। ई जौन है, गरमान नहीं ना। हाँ, पकावा। कुदावत यह है। तो काहे चोकरत ही रही? का करे, हरिया ये रोज 2 रोज, 3 रोज का अंदाजे ही ना, तो हरिया कहाँ जाती रोज? चला, चला। चला। आवा, यही पट्टा वाला आज मारी थी नहीं। चला। का है, कुछ छुए आवत? का खाए लेत है का? खाए नहीं से का अगर छुए था बिना पूछे? रोज ऐसे जो ना जइया नहीं आवत, देखत रहा। ऐसे जो ना गइया रहत वइया, चबा ले वइया। ए, देखते तो वही। अरे का देखता, बताओ? हमारे जइया नहीं हाथ दिन आया, देख दे जो ना चला जाता है। अरे गइया रह के जाए। ए, देखम का कुछ हो जाता है का? नहीं, ना देखा करा भाई। का है? ऐसे का है? देखत याद किया है कि हम आ गए? ना, ना, एकर रोज हम भारी या, तोरे या। जाते भड़कत क्या? हाँ, अब ले, हमरे लगे रही कुछ नहीं। कबले दे? का कबले दे? बच्चवा। तुझे का मतलब है, कबले दे, कबले दे दे? ऐसे तुझे का मतलब है? दे तो हमारा न दे। दूध बुक करावे के रहन 5 लीटर, बहुत खर्चा है घर में। अच्छा। यही तो पड़ोसी चिन्हत तो है। यही लिए छोड़ता ही। पड़ोसी न होते ना, हाँ। तो धरा है वह पट्टा। मारे पट्टन के तो हाथ चमड़ी ढेल दे। हल्के में हमहू के ना ले है। ये जौन छेड़ी बेड़ी रखे है ना, बहुत ज्यादा अपने आप को ना समझ लिए, ठीक है? बुक करावे आया है, लड़ाई करे आया है? वैसे तो बातें नहीं करता है। बात नहीं करता, अच्छा ही बतावा जो नहीं, गैया फरे कैसे? देखा तो आवत है, बतावा तनी। ए, डॉक्टर बुलावा। डॉक्टर का करी? डॉक्टर से फरे? और का? का करिए? अब ऐसे तो डॉक्टर ही आवत। आहा तरीका पता तो है? हाँ। बुला दी डॉक्टर? बुलाओ। डॉक्टर के नंबर वो दिए तो। अब वो है कहीं? अरे ओका जाए दिया, ओका ले जा, तो दान ले जाए। दान ले जाए। डॉक्टर नंबर वंबर है? हाँ। दिए तो। हाँ, डायल करो। नंबर वही। आवा होई जो ना, बैठ के बतलावा जाए। हाँ। डॉक्टर से, हैं? का करे हियाँ खड़ा होके? आवा। चलो, ठीक। का रहा है बहुत बढ़िया। टनटनात तो वह घंटिया। अरे, अच्छा है तो। हेलो, हाँ डॉक्टर साहब, नमस्ते। डॉक्टर साहब, जौन है, एक ठे हमार बीमारी है, एकर जौन है इलाज करे का है। अरे गाय है डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, मनई के डॉक्टर है, हम तो गाय वाले के लगाए हैं। हाँ सर, ठीक है, नमस्ते सर, नमस्ते। ई मनई डॉक्टर के नंबर दे है, जानवर वाले के देते हैं यार। अरे गलती से होई गा होए, तो हम डॉक्टर लिखा, वो हम डॉक्टर लिखा, डॉक्टर डॉक्टर है। अरे तो हमार डॉक्टर नाम ले, से लिख लेबा कि? नंबर लिखे है। लिख लेबा कि हम लिख दी? नहीं, नंबर वो डायल करो। मैं जनाब का। इनका का नाम है, बताए दे हमें। झिंकू। झिंकू डॉक्टर के नंबर आए? हाँ। अच्छा। जात या, जात या। ए, जाए ना का? हाँ। का नंबर बा गलत है? हेलो। हाँ डॉक्टर साहब, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। डॉक्टर साहब, गोरू वाले है कि मनई वाले? कहाँ मिलाए यहाँ? हाँ, हम गोरुन के डॉक्टर बोलते ही। हाँ, वही के बैफ बोलत है, बैफ। अच्छा, बैफ वाले। अच्छा, बैफ गोरुओ वाले कहा। अच्छा, नहीं भाई, एक नंबर लगाए रहे डॉक्टर साहब ना, लेकिन दे रहे तो तोहरे पास लगावत रहे तो जौन है चला गा मनई वाले के, कहे मनई वाले। हाँ, तो डॉक्टर साहब, यह आज गैया हमार देख लेते, जौन है रतिया भर चोकरी थी, ये हमार चोकर चोकर दिमाग खराब की। अच्छा, अरे ई बतावा कि गैया चोकरत रही कि ना? कम चोकरत रही कि ज्यादा चोकरत रही? अरे, इतना चोकरी दिमाग खराब होइ गया है एका। अब भाई, हम दो चार डंडा एका मरबो भाई ने। वही कहत ही ना, डंडा नहीं मारे के रहा, अब हमारे काम करबे ना करे। ये तो एक जने मिल गए जौन है, कहे जौन है, देखा डॉक्टर से नंबर देत ही, तो बुला लिया, काम हो गया। तो डॉक्टर साहब तनी जल्दी अइहैं, नहीं तो फिर ना आए पाओ तो बतावा जौन है, काम जौन है साँड़ दिखाई। अरे नहीं यार, साँड़ का करे दिखावता जब हमका दिखावता है, जब हम कहत ही आवत ही तो काहे घबराता है? हाँ डॉक्टर साहब, चल आवते जौन है, नहीं तो मैं बहुत परेशान हो पर अकेल मनई का का करी जौन है। नमो का है? संजीव बोलते हैं, संजीव। ठीक है, नहीं आवत है। हाँ, अरे आवत है, जल्दी नहीं, का फाट परी आए के? कोनो हेलीकॉप्टर तो हो ही ना जाए, गाड़ी से ही। ठीक है, रखा। ठीक है डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। माल खाबा? अरे यार, माल खर्चा खत्म बात है। हाँ यार, तोरे नाम संजीव है? हम ही नहीं था। तो केस चोकरत रही गैया? अरे रतिया डॉक्टर साहब, यस चोकरी है, यस चोकरी का मार हमार दिमाग खराब। अरे बोलबे ना करे। डॉक्टर साहब, पहुड़े फिर ये बोले। परेशान हो गई। कहाँ भाई गैया? वाह, वाह। देऊ? हाँ। देखा डॉक्टर साहब। बड़ी छेड़ी बौड़ी राखे आहो। हाँ। कौन ये है? वो आदमी कुछ और है जो छोड़ दे सारे मालिक। नहीं, बहुत सही काम करता है। गंधैला। अरे तोहन देखे आवत। कौन यहाँ गरमात रही? या ये डॉक्टर साहब देखा। अब ना गरमात, हम ठंडवाई दे। लाए यहाँ कुछ? हैं? लाए यहाँ? लाए वाए कुछ नहीं, हम वैसे बहुत एक्सपीरियंस वाले डॉक्टर हैं। अच्छा, नशिया दवाई को कुछ कर देगा? हाँ, बहुत सही पकड़े हैं। अच्छा, अच्छा। गोबर सूंघ के बताई दी। हाँ, सूंघ के, देख के। सूंघ के, देख के। अच्छा, अच्छा। हाँ। तो डॉक्टर साहब, एका करा नहीं तो हमारे आज रतिया जौन है ये हाल करे। पिछली दाईं यहाँ डॉक्टर आवा रहे, यही पट्ठा ला पीटा कर रहे। काम नहीं भरन, पैसा ले गए। दोबारा बुलवावा कर। अरे तुमका नहीं कहा था, तू घबरा ना। अरे, घबराए ना यार। अब तो बात करे, डॉक्टर साहब भड़कावा ना, मैं हमारा काम ना हो तो चला जाबा। तो न पाउब हम। हाँ भाई, डॉक्टरवा देखत आई। आगे कहाँ है? गोबर कहाँ करे? या आगे है, या। ई तो बसिया है। तजवा तो बहाए दीन गा। अरे नखवा में लगा दिया। बदतमीजी ना है। जब कहा थे हम सूंघ के बतावत ही। हूँ तो नकिया में डाल देगा। छोटा मोटा डॉक्टर नहीं समझा, अमेरिका से पढ़ा है। डॉक्टर साहब, हुआँ सूंघा जात का ई? तरीका है उ, तरीका। सूंघा जात। सिर्फ हम जैसे डॉक्टर के पता है। हियाँ ये जोन आवत है, इनका का है? इनका सब कुछ ना है, पढ़े लिखे है ये नहीं ना तो ज्यादा। डॉक्टर साहब, एका चेकअप कैसे जोन, चीखो के जोन बताओ बा, ऐसे सब तरीका, ये साइंटिफिक तरीका है। चेकअप करत है? अरे भगवान पे चढ़ा था गोबर। चीख लिया का, सूंघा था बार बार। अच्छा, सूंघे से काम चलेगा? पगले डॉक्टर है का, सारी अमेरिका में सूंघा जात, खाओ थे। देखा नहीं तार हमारे गोबरो खाई लिए। का कम होई जे? बहुत है। अरे, तो कुछ तो कम होई, 1 ग्राम तो कम होई, खेते से चले। का है बात है? कुछ नहीं डॉक्टर साहब, जल्दी करा। ई जोन यह है, गरमान नहीं ना। हाँ, तो का? खवावत दिया है। तो काहे चोकरत ही रही? अब एका खवाए नहीं ना ढंग से। एक ता चोकर, खाली दूध बच्चा दइ दिए, दूध गारब जान लिया बस। खवावा पियावा ना, सेवा ना करा। डॉक्टर साहब, कावाई परी है? कावा काई परी है एमा? कबो डाया एमा चारा? एमा गोबर रहा तब खातिर नहीं रही का? का ता के गरमानिया है। अई और चलावत कि गोबर चलावत है? लेकिन डॉक्टर साहब, तब तो हम कहीं ना कि दूध बंधवावे कम से कम। लो, फीस दे हमें। काहे के, सूंघा के? ये सूंघे फीस? हियाँ आवे के फीस, पेट्रोल लागे है, सूंघे के, ओकर जांच करे के, जांच के तरीका है, जांचे परखे, तब बताए तो। कौनो पगले से नंबर दे दे है, ये तो सूंघे क्यों ना फीस मांगे? अरे सूंघ के बताए दे, भरी या नहीं भाई, कहते कि लाओ हम झूठे दर दवाई कर देते। लावा। तब तो। लाओ निकारा। अरे उधार कर दिया, ये नहीं, नहीं, तू दूध जो ना हमारे यहाँ से लेबा ना, दूध लेबा हमारे यहाँ से ना, ओकर पैसे दिए। पैसा तो नहीं लाई। डॉक्टर साहब, जे हमारे यहाँ दूध नहीं है, दिया है, तो हम तोहार पैसा देंगे। ऐसे करे, जब बच्चा दे तो हमारे घरे दूध पहुँचा दिया करे, 2 लीटर, ठीक है? जौन तू दूध ले जाए, ओमा से आधा डॉक्टर साहब के नहीं, यहाँ से सीधा प्योर दूध जाए चाहिए, ठीक है? तब तक ऐश करा। नलका कहाँ है? तो ठीक है, 9 दिन वाला दूध तोहरे यहाँ साहब पहुँचा दिए बस। 9 दिन में तू खाया, बाकी जौन देव हमसे 1 लीटर, 2 लीटर डॉक्टर साहब बदला ना, तोहरे कहा था प्योर दूध चाहिए, तो यानी प्योर हुआ जौन 9 दिन अरे वाला वो है, वो प्योर है। माँ का दूध है बच्चे के लिए, उसको बच्चे को पिलाओ। खुद मत पियो। खुद मत पियो, समझे? देखो वो बहुत समझदार है। नरी खात है, सब बच्चा के दूध रहत है। आई नरी, आई नरी, आई नरी, आई बच्चा के दूध रहत है। अरे नलका कहाँ है? नलकवा। वाह, वाह। नलको हम चला दिए पैसा है। आए। डॉक्टर साहब नाराज तो नहीं है ना? नहीं नाराज, जब 2 लीटर तेल दूध लेके होबे, हाँ, मन नाराज। हाँ, वो ना होते। हाँ। दोनों 5 लीटर तो ये नहीं बुक कर ले हैं, पैसो तो होबे करे, 5 लीटर के बाद जब दे तो पहले 2 लीटर हमारा निकाल के लेके आया। 2 लीटर दूध और प्लस पैसा एक दिन। ऐसे कुछ नहीं है। रोज न दे पाओ, चाहे रहा चाहे भाग जाए, अपन गोबरा ले जाए। एक ही गोबर ला, छोड़ दे, इंजेक्शन लगा दिया, भाग, भाग। जा, भाग, भाग। अरे, दूधा पहुँचाए करे डॉक्टर। नहीं। तो का हम अरे, कमाल है, कमाल है। तबे धक्की धक्का यूं करता है, धक्की धक्का करता है। गंवार है वैसे। शांति बना के। कोनो आइदो गई तो नत्थु बेरा। शांति बना के। हम गंवार रही, हमारे बात को उत्तर दिए, कहीं ना वो धक्की धक्का। ई सब नहीं तो है किया पढ़ावा जात हमरे। कहीं हमारे गल चुम्मे चुम्मे। अब आए तो है जूता चूमे तो है गाल। क्यों रे? ज्यादा बोल जाते। गड़िया लाल कह दे मार जूता के। तू ना पकड़ा बता, बीच में डॉक्टर नहीं ना। अरे का? नहीं। ये कहिए कि अपने गली में बहुत शेर हो। अरे ओकर उत्तर दिए। का भैया का? वीडियो आपको कैसी लगी? वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर दीजिए और चैनल पे पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और बेल आइकन को प्रेस कर दीजिए ताकि मेरी नई वीडियो की नोटिफिकेशन आप तक जल्दी पहुंचे। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। और हाँ, आप लोग प्यार दुलार बनाए रखिए, हम ऐसी ही अच्छी अच्छी वीडियो लाते रहेंगे। तो राम राम भैया।